काली साड़ी लई दा बलमू कमर मा छिपी जाए। हो काली साड़ी लई दा बलमू कमर मा छिपी जाए। ससुरे मा पहिनी तो जेठनिया जरी जाए। अरे ससुरे मा पहिनी तो जेठनिया जरी जाए। नैहरे मा पहिनी पड़ोसिन जरी जाए। अरे नैहरे मा पहिनी पड़ोसिन जरी जाए। काली साड़ी लई दा बलमू कमर मा छिपी जाए। हो काली साड़ी लई दा बलमू कमर मा छिपी जाए। नैहरे मा पहिनी भौजैया जरी जाए। अरे नैहरे मा पहिनी भौजैया जरी जाए। ससुरे मा पहिनी तो बुढ़िया जरी जाए। हाँ? अरे ससुरे मा पहिनी तो बुढ़िया जरी जाए। काली साड़ी लई दा बलमू कमर मा छिपी जाए। अरे बड़ी नीक तू हइया है, मार इंद्र के परी भय है, तोहरे टोना लागी जाए। तुमका देख देख सब जरी जाए, सुलुग जाए। भतार काटो, काम न धंधा, बैठ के भजन गावत हईन। तुमसे कहन खेते जाए का, कहन जाए के रजमवा निराय आयु, और तू हियाँ बैठ के काली साड़ी मंगवावत हयू। अरे मोरी बहिनी, हम तो देखी नहीं पाएन, का जनी कब हमार बुढ़िया आई गए। कुछ कहत हई रे मोटकी? सुनत तो हई बूढ़ा, लेकिन का करी, बिना खाए पिए वैसे चली जाई खेते। कब्बे से तो कहत हई झिनकी से कि खबवा दे दे, हम जाई खेते। का जनी का बनावत हईन, उनके बनिन नहीं होत बा। अरे मोटको, पहिले चली गए होतिउ खेतवा, देख आए होतिउ रजमावा, एक कोहा रहा, ओका निराय आए होतिउ। तब आई के खातिउ जितना मन कहत उतना, बैठ के ठूसतिउ आराम से। जब जानत है बूढ़ा कि खाए बिना हम कहूँ घुसकित नहीं, तब तू वही मेर बात करत हयू। कलिया बनाए तो रहिउ केतना कुले ढेर के आइटम मोटको, कुल खाए खाए चुके दिहु सब जनी। हंसी खुशी खाए के चली गए होतिउ। अतनी ले पूड़ी धरी रही, ढेर कुले कचौरी धरी रही, देखे नहीं संझवा के। भटूरा धरा रहा, एक कराही छोला बचा रहा धरे रहिउ, सूखी वाली सब्जी धरे रहिउ, एक भदेला खीर बची रही, ओहो धरे रहिउ। ओहे कुल खाए पी के चली गए होतिउ मोटको। हाँ, ओका तो सोए के उठन तब्बे खाए लिहन है। हाँ? अब तो जो बनी जाए खाए लेई तब्बे तो बहिरी आई। करे मोटकी, भिनोखे उठ के एक दाई खाए लिहू। अरे भाई, 8 नहीं बजत बाय और दोहरौनी के ताई बैठी है तू। हाँ तो और का बूढ़ा, बिना खाए पिए दहिया नहीं बनी रहत। और जब दहिया न बनी रहे तो टहल कैसे करब? जा मोटको, कब्बो तोहर काया ठौरित नहीं रहत। हरदम जब देखो तब खाहिन, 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 खाहिन लगाए रहत हिउ। दिन भर गुचुर गुचुर मुँह चला करे इनके मोटको के, दिन भर। मोटाए के कोल्हू है गए हिन मोटको, लेकिन हाहा नहीं इनके छूट। हाँ तो का करी बूढ़ा, खाबो न करी तोहरे मारे। तू सिरजो, बड़ी सिरजे वाली हयू, हमें सिरजे का नहीं ना, हमें खाए खाए अपन देह बनावे का बाय। अरे हाँ बहिनी, खाए पिए रहब, दहिया बनी रहे, तब्बे तो मनई देखिहैं तो कहिहैं कि हाँ, खाते पीते खानदान के हुए। तोहरेन बड़ाई होए बूढ़ा, तोहरेन, हमार नाही। इनसे तो बहिनी ब्रह्मो हार जइहें, हम कौन खेत के मुरई होई। जाई देखी झिनकी कुछ बने बाय, कच्चा पक्का जौन होए तौन दई दिया मोटको का, खा ले मोटको जाए। नहीं तो हमार रजमोए खराब होई जाए निरावे बिना, तो काहे मना होइबे। झिनकी, ए झिनकी। काव आय अम्मा? काव आय के नानी, भात वात चुरयू कि नाही चुरयू है भाई? चुरत बाय अम्मा, भतो चुरत बाय, सब्जिया चुरत बाय, छौंके है अम्मा। हाँ तो जाए के एका मोटकी का दियो कच्चे पक्के, चुरोए का जरूरत नाही ना। दियो एकरे पेटे में चुरी जाए। परस के लाए के एक थरिया दे दियो मोटकी का, खा लिए, ठूस लिए, ओकरे बाद जाए खेते। जबले ई खाए का पाए ना तबले घुसके ना ई मोटकी। चलो जिज्जी चलो परस देई खाए लियो। उठतियो नाही मोटको कि अब जाओ। चलो परसो, का खड़ी हयू। जाई बहिनी खाए लेई दुई कोर। जाई रजमुआ निराय आई, नाही तो बुढ़िया हमार जीव खाए लेई। ए नकचान बाय बहिनी, रजमुआ उखारे लायक होई गए बाय। लेकिन तब्बो ई बुढ़िया जीव के आफत किहे रहत है कि घसिया काटी लाओ, घसिया काटी लाओ, रजमुआ निराय आओ। हाँ, ई नाही कि एक लागे इकट्ठे उखार लेई, वही लागे घसिया छोल लेई। अब का होए मोटको, अब कैसे बतुआए लागियो? देखियो बहिनी, दुई आखर केहू से बोले नाही दियत ई बुढ़िया तुढ़िया। महा कुकुर बूढ़ बाय राम दे। लियो बहिनी, खाए पी के एकदम टन्न होई गएन। चली अब तिनची टहलियो कई डारी। हे, यहे एतना राजमा बाय बहिनी, यहे एतना निरावे के ताई बुढ़िया जीव के आफत कई दिहे बाय बहिनी। फरी गए बाय बहिनी, सब्जी उब्जी लायक होई गए बाय। और हाँ, राजमुआ के जौन कच्ची कच्ची फलियो रहत है बहिनी, वहू के सब्जिया बड़ी मस्त बनत है। तिनची भर तो बाय निरावे का। का बताई बहिनी, पुड़िया उड़िया खाए रहे और वही के ऊपरा गरमे गरम सब्जिया भतवा खाए लिहन। हमरे बड़ी जोर ओंघाई लागत बा। हाँ? चलत हई बहिनी, तिनची भर सोई लेबे, तब उठब तब निराउब। का बूढ़ा तूढ़ा देखे आवत हईन? हाँ? अरे बहिनी, वही मड़ैया में गद्दा धरा बा, जाई उठाए लाई और उठाए के सोई जाई। हे बहिनी, बिछाए उछाए लिहन गद्दा, अब चली एक नींद मार लेई, फिर वही लागे राजमा फाजमा निराउब। हाँ, नाही तो बूढ़ा बैठी होइहैं घर मा घुसर के, का वे देखे आवत हईन? वैसे बहिनी, जे खेते जात है टहल करे, ओकर तो मजे मजा रहत है। सही कहत हई बहिनी, चाहे टहल करे, चाहे सोवे। और जे घरे रहत है, वही के सगरो गति रहत है। टाइम से बर्तन न माजा रहा है, ओकरे ताई बोला जाए। टाइम से खाना न बना रहा है, ओकरे ताई बोला जाए। टाइम से गोरुअन का कोयर न मिला रहा है, ओकरे ताई बोला जाए। गोरुअन का पानी न देखाए रहा है, वहू के ताई बोला जाए। ऐसे बढ़िया बहिनी, हम तो बहिरियाई जाई थे बहिरे। अरे, जेका करे का हुए वही घरे करे। चली आई थे बहिनी चुप्पे मा खेते। मिल जाथिन एक आध दुई जनी दीदी बहिनी, तो एक आध घंटा बैठ के बतुआ ली थन मजे से। और मौका मिल जात है बहिनी, तो एक आध दुई नींद मारी ली थे। ओकरे बाद निरवाए फिरवाए के जाई थे। अरे हाँ बहिनी, चार दिन के जिंदगी मिली बा, खाए पी के मस्ती में जिए, ई चले वहू में टेंशन लिए। जीने के हैं चार दिन हो, जीने के हैं चार दिन हो, बाकी है बेकार दिन हो। हाँ, जीने के हैं चार दिन, बाकी है बेकार दिन। जाए, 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 एक बार जो जाए, जिंदगी फिर ना आए। हे बहिनी, एक बार जो जाए, जिंदगी फिर ना आए। हाँ बहिनी, एक बार जो जाए, जिंदगी फिर ना आए, जिंदगी फिर ना आए। का बताई, आज हमरे घरे एको सब्जी नाही ना। मिल जात केहू के खेते में कुछु तो झपट लेई और बनाए लेई सब्जिया। चली देखी तो के जान केहू के खेते में भेटाइन जाए। अरे मोरी मैया रे, ई बड़की जीजी खेतवा में आए के सोवत हईन। का जानी कुछु रखावत हईन बहिनी। हाँ, कुछु जरूर इनके खेतवा में फरा हुए, तब्बे रखावत हईन ओलर के। चली देखी बहिनी, सब्जी उब्जी फरी हुए तो जाई तूर लेई। हाँ, तूर के लइके चुप्पे में खसक लेई। बड़की जीजी सोवत हईन तो एक दो घंटा से पहिले उठिए ना, एकदम कुंभकर्ण के जैसे सोवत हईन बहिनी। इतनी देर में तो बहिनी हम आपन काम तमाम कइ लियब। जाई देखी का बोए हईन मोटको। अरे मोरी मैया, ई तो बहुत नीक नीक राजमा फरा बाय। अरे बहिनी, एक दाईं अपने मामा के हियाँ गए रहन, हमार मामी बनाए रहन राजमा के सब्जी, बहुत मस्त बनी रही बहिनी, बहुत मस्त। अब तो बहिनी हमार ठिकाई गए। चलत हई हाली हाली तूर लियब एक टोकरी राजमा और लइके खसक लियब हियाँ से। अरे यह देखत हई बहिनी, केस गुच्छे गुच्छा फरा बाय। अरे दादा, एक्के दाईं में एतना तूर लिहन। हाँ? चली बहिनी, हाली हाली तूर लेई फटाफट और लइके भाग लेई। मुझे मिल गया, हो मुझे मिल गया तगड़ा माल, मोटको का जाने। हो मुझे मिल गया तगड़ा माल, मोटको का जाने। हो मैं तो हो गई माला माल, मोटको का जाने। हो मैं तो हो गई माला माल, मोटको का जाने। हो मोटको का जाने। ला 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 ला। चलो बहिनी, अब ढेर कुले तूर लिहन, भर लेई एक टोकरी मा और लइके खसक लेई। अरे बहिनी, एक टोकरी हचक के तूर लिहन, लई चलथन उहे फ्रिजिया मा धई दियब और थोर थोर रोजे बनाउब। आज तो बहिनी हमार दिन बनी गे, हमार कुल टेंशनवे खतम होई गे कि का सब्जी बनाउब। चली देखी मोटकी निरावत बा कि कहूँ चली गे बतुआए। हमें ओकर मोटकी के कोनो विश्वास नाही ना, कहूँ ओलरी के सोवे न लागे हुए। चली देखी तो का करत बाय, केतना निराए बाय। देखियो बहिनी, मोटको सौतिन रहि गइन और हम एक टोकरी राजमा तूर के लइके निकरी आयन। और चली जाब अब्बे चुप्पे से घरे और ये मोटको पते न पइहैं, यहीं सोते रहि जइहैं, रखौते रहि जइहैं। चलो बहिनी, मिल गए तगड़ा माल, एकदम फ्री मा, एको पैसा नहीं दिए का पड़ा। लई चली बनाई खाई, एकदम मस्त बढ़िया चटपटे, और मोटको रखौतिन रहि गई, और हम एतना राजमा तूर लिहन। चली बहिनी, बढ़िया तेले मा छौंक भूज के खाई। हाँ, हाँ, काहे नहीं चोट्टिनियो भतार काटो। फ्री के माल पाएन है तो काहे नहीं ले जाए के तेले में बढ़िया छौंक भूज के खाबू। अरे मोरी मैया रे, ई मोटकी के बूढ़ा कहाँ से आइ रहा इनके मोटको के। चार थरिया पहिले खाए लीन ठाँसि के, तो निकरिन खेते। और हियाँ आई के गद्दा बिछाई के सोवत अहिन मोटको। चाहे खेते के कुल धन चोरी होई जाए, इनके मोटको के कुछ पता न चले। मोटकी, ए मोटकी! अरे मोरी माई हो, सौते में जैसे हमार बुढ़िया चिल्लात रहत है, अपन नटई फाड़त रहत है। रुकी रहा मोटको, अब्बे हम तुहें सोआइत है, अब्बे सपन देखाइत है हम तुहका। अरे मोरी माई रे, ई तो फुरे हमार बुढ़िया हुए। और ई कौन हुए? ई तो कुल रजमवे तूर लिहे बाय। जब टांग पसार के सोइबू खेते मा आई के मोटको, तो और का हुए? तू आराम से परी सोवत हयू। और ई चटकिलिया चट्टिनिया जौन बाय, आई के कुल रजमवा तूर लिहिस। उ तो कहो मौके पे हम पहुँच गए, नहीं तो अब्बे मार लई जात। ओ देखो, हमरे रहते हमरे खेते के माल ये चोराई लई जइहें। रहि जाओ चटकिलियो भतार काटो। अब बोल चटकिलिया भतार काटी, अब बोल। राजमा चोरइबू हमरे में के राजमा? ओ देखो बहिनी, दुनिया के हम चूना लगाई और ये हमहिन का चूना लगावे चली रहीन। हाँ? भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपनी चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।